हम कहत है मूड ना खराब करे, बता देते नहीं, धक्का मार के अबे तक निकाल रहे, अबकी लाठी मार के निकालब। ई सब हमरे नाम तो होइ नहीं बाटे। तोहार इतनी औकात ही नहीं है, समझे? लाठी डंडा से पिटबे का अथी हमका दू जने का। अच्छा। जहाँ जाता चला जा, लौट के नहीं आए दोबारा, बस इतना ध्यान रखे। वाह, हमरे वकील आ गया हैं। रुका रहा भाई साहब, समझ में आई जाए तोरे से, कागज लेके आवत होइहैं हमारे। हाँ, देख ले, समझ में आई जाए, चला। वकील साहब, नमस्कार। नमस्कार। कागजवा उहे दइ दा तो जौन पूरा कराई अपने नाम तो। अरे, ओका फाड़ के बहा दिने यार, सब खारिज दाखिल ना हो पाइस ना। अरे राम, थकाई लाग गया। दुलहिन, ए दुलहिन। का बा? यहाँ आवा तो। का बा बाबू? कहत है तनी खाना पानी लेके आओ तो, भूख लाग गया। खाना खतम होइ गया बा। अरे अबे तो हम खाबो ना, अबे कैसे खनवा खतम होइ गया बा? हाँ, तो दुइ मने के हिस्सा बना रहे, हम खतम होइ गए तो का करी? अब तनिक हम दुपहरिया में आराम करते, हम कुछ करब ओरब ना अबहीं। मतलब हम खेते में काम करते हैं, तुम्हारे से खाने ना बनाए हैं, अपने दुइ प्राणी बनाए हैं बस। हाँ, तो कबो खाते, कबो खाबे ना करते, तो हम का करी? बिना ना बनौबे ना भाई, आज गर्मी बहुत ज्यादा बा। ये आराम करा, शारीरिक अपने आराम दे, जानत हुआ। का खाई हम फिर? उपवास करा और का खाबे? उपवास करी? काम पूरा हम करते हैं, खा दोनों प्राणी तू, जानत हुआ, घरे में बैठे बैठे। ज्यादा हमका चिल्लाया ना, बता देते ही। का ना चिल्लाई? खा खा ये शरीर फुलाओ बस, और कोनो काम ना तो है। ये भूख के मारे हालत खराब किया है। तो हम का करी, हालत खराब बा तो ये गर्मी के मारे हमार हालत खराब बा। कुछ ना, हमका खाना लाइ देना, तो सब घरे से भगा देबे, जान लो। हाँ, तो खाना बहाना है, खाना कहाँ से दी हम? खाना कहाँ से देबू? मूड खराब कर दे हैं। का भकेस मुंह फुलाए बैठी बाटू? अरे पानी लेके आओ पहले। का तोका हम बताई, जौन तोरे बाबू बाटेन। का भा? बहुत बिगड़त रहेन हमका। बिगड़त रहेने? हाँ, हमार तबीयत खराब बा, एका जानते बाट्या। तनिक आराम करत रहे तो आइन चरचरा लागिन, कहत बाटेन खेते के सारा काम वाम करी, घरे दुआरे के काम करी, तोका दू जने घरे से निकाल देब हम। घरे से निकाले कहत रहेने? और का? रुका तब भाई, उनका हम बताई थे, कहाँ गएन? यही हम गएन हैं। रुका, देखत ही भाई हम इनका। कहो बाबू, तोहार दिमाग खराब होइ गया है, हैं? तू हमरे मेहरारू को उल्टा सीधा बोलबे? दुनिया भर के कानून करत रहा जाए के, और का कहत रहा तू कि तोहका दू जने के रहे न देब, घर से निकाल देबे। अरे तो का खाना ना खाई यार, भूख लाग जाए। बोला जिन, बता देत ही, एको पैसा काम ना करते, बैठे रहत है। ये दुआरे, ओई दुआरे जाए के पिचालय करत है। खेतवा में के करत है? तोरे नानी आवत ही। अब बोला ना बाबू, बता देता ही ना, ठीक होए ना। एक काम करा, हाथ गोड़ धो ले और चुमारे ऐसे गली से निकल ले। अब तोका घरे में रहे के नाय बा, एह बरे कि घर दुआर हमरे नाम होई गे बा। को कैसे घर दुआर तोहरे नाम होई गया? अरे हम करा ली नहीं, बस चुप मार के हाथ गोड़ धोवा, यहाँ से निकल ले। ए मुँह आया ना, घरे में रहे के नाय ना। अरे यार, अब टेंशन नाय बा, जानता है कि नाय? अब तो चाहे घरे पार्टी हमरे करा, केउ बोले वाले नाय बाटेन। बाबू का यार, उनका भैया दिन घरे से। वह आप तू आइडिया लेके आया। चला जाए आज बाबूगंज, वही पार्टी होए अच्छे से। चला ठीक है, ठीक। हाँ, पढ़ के आई गया? हाँ। भौजी, खाना दे देता हो। खाना वाना नाई बा। तू का जानता, तू खाना बनवाता है, भौजी जानती होंगी कि? अरे हम जानता ही ना, खाना पीना बनावे नाय का है, न तोहार न बाबू खीसा। वो काहे बिना? वैसे नहीं का। भौजी। का भा? खाना दे दे हमका। अरे अपने भैया से पूछा। कहत तो वही यार, खाना पीना ना मिले। आज नहीं बनाया यहाँ खनवा का? खनवा ता सबके हिस्सा बनाए ना बा। आज का हो गया है तोका सबका, कहीं में खनवा ना बनता है? अरे यार, हमसे बना के खा ली नहीं, बस मूड अपना खराब करा। बाबू कहाँ गए? घरे से भगा दी। काहे बिना? अरे वैसेन भगाए दिन, कचर कचर नाधे रहत रहने और काहे बिना भगाए दिन? का कचर कचर नाधे रहत रहने यार भैया? तू ज्यादा बोलबे, हैं? तू ज्यादा बोलबे? एक काम कर, तहूँ निकर, तुरंत निकर हियाँ, झोरिया झंडी लेके निकर। यार हमरो हिस्सा है यार, ऐसे कैसे निकर गया? केथा क हिस्सा? सब हमरे नाम करा लीन, अपने नाम, खारिज दाखिल होए वाला बा, ओकरे चक्कर में जिन रहे है। समझत है कि ना? चुप मारे निकल ले बस यहाँ से, उठा, भाग। कहाँ, कहाँ? चुप ये दे यार। अब सुकून के नींद आए, तनी के आराम रहे। जा सो आराम से। कहत है दुलहिन, खाना रखे हो, दे दे तू, खा लीत हम। का दाल ना आया? अरे रोटी सूखा होए। वो ना है, अब रोटी सूखो न मिले, साला भूख लागी। हे बोधे बेटवा यार। का बा काका? कहत है बेटवा यार, खाना रखे हो तो खवा देता, हमरे चक्कर आवत है भूख के मारा। का बताई यार काका, खनवा तो रहन है यार, ये जान ला कि ये भाई तनिक भैंसी एक डाल दे हम। अरे यार, रोटी सूखा हो दे दे, अचार हो ना सिरका हो, उस खा ले, बहुत तेज भूख लागी है। पहले ही बतावा काका, तू का करे खनवा हमरे खिया मांगे आया? तोरे खिया आज खाना ना बना है का? नाही बेटवा, का बताई, बेटौना हमार भगा दिस हमका घरे से। कैसे वह भगाए देंगे काका? बतावा ता, अबे घर दुआर जमीन सब तोहरे नाम, कैसे वह बेटवा तोहका भगाए देन घरे से? अरे वो बहुत साला रद्दी है, मेहररुआ का हुआ करत बस, और कहत रहन हम घर दुआर अपने नाम करा ले, नहीं तो हमरे घर भाग जाता, कुछ ना ना। कहो काका, नहीं, शकल से तो लगबो करत साला जोना चोप्पा है बहुत। अरे चोप्पा का हुआ, जब से बियाह करा दिन भाई, का बताई, जौन मेहरारू है कि जिन पूछा तब है। काका यार, का बताई यार, दो चार 10 10-20 हो दे देता, समोसा जाए खा ली, कुछ राहत हो जात। ऐसा करा काका, तू चला जा जौन आटे उनके बुधई की दुकानी पे, जवन तोहार मन कहा है खाई ले है, अब उनसे बता दे कि बोधे अइहें, पैसा देइहें। ठीक है बेटवा। हाँ, हाँ, जा, बिल्कुल जा, खा ले। एहसान तो आज जिंदगी में ना भूलब। अरे काका, एहसान कौन बतावा, आई तोहरे लड़के बच्चा यार, हम ना कामे आउब तो के कामे आई? अरे जब सगा बेटवा ना भवा, तब जान ला तू पड़ोसी हो तो काम देता है, पेटे के सवाल या। कहावत केहू के ना काटे के चाही, नहीं कलौनाऊ के दिन आए, लड़के बच्चा होइहैं। सही कहा था काका, कहावत ना कही है, जौन आटे सगा आपे ना होतन पर पराया आपे होइ जात है। अरे आज ना उन्हू के लड़के बच्चा होइहैं, वह हाल उन्हू के होए। हाँ। जौन करम करिहैं, उ फल पइहैं। बतिये सही कहा था काका, यहीं भोग के सब जइहैं, केहू हुआँ जाके ना भोगिहैं। चलो ठीक है बेटा, जाई खाए आई फिर। हाँ, आई काका, बिल्कुल। फिर आई, जौन काम बूत बतावे, कह ले। अरे नाही यार काका, तू हमरे बाप समान है, तोसे काम कराउब यार हम। बतावा, एक एक लड़किया पारा हाँ सारेन जो ना, बाप का घरेन से निकार देता। बाबू, बाबू हो, ए बाबू, बाबू, बाबू हो। इस तो गर्मी इतनी है साला। बाबू। ऊपर से जौन आटे। ए भैया। का बाबू? हमारे बाबू के जानत है? अरे यार, तोहरे बाबू के न जानब, बताओ, लोटन काका गाँव को मनई न जानब। भैया यार, ये जाना हम कॉमेडी करता ही यार, ऐसा वो करता है। अरे यार, ऐसे पूछते हैं, तोहरे बाबू के यार भूख लाग रही, हमें भेजे ही बुधई की दुकानी पे समोसा खाए के। सही में भैया? हाँ, अरे यार, तोहरे बड़का भैया निकार दे यहाँ घरे से उनका। भैया, उनका ना, हम निकार देन यार, मार के। कभी तो हम निकार देन, ऐ साला वो करवइया का बा यार? कुछ नहीं, मेहरारू पाए यहाँ बुढ़िया भाई, घरो शायद अपने नाम करा ले हैं ना। हाँ, हाँ, ये काको बतावत रहेन। हाँ। क्या बतावे साला, गजब जुग जमाना आ गया, अगर तनिक होशियार ना रहत, बाजी मार ले जइहैं सारे। ठीक है भैया, चलते ही। चला, चला। भैया, पानी मिल जाए का? है भैया, बिल्कुल यार, पानी का, का सब मिले यार, आवा। बाबू, हम तो कहते चला कौनो रिश्तेदारी चला चली जाए, बीत गया ऐसे घूम घूम के। चला का तो तोरे मामा के चला चली। हाँ, चला। तो काका, कहाँ जाता है? कहाँ जा बेटवा, हमका घरे से बहियाइन देबा, पूरा जमीन उमीन अपने नाम करा ले बा। कौनो ठिकाना ना आया भाई हमारे। अरे ना हो पाइस जमीन उनके नाम। का हो गया? फिर से कहा तो? अरे यार, खारिज दाखिल होई ना पाई, से गए रहे हम। अच्छा, आप वकील हैं का? हाँ, वकील ही हम। हमारे से कह रहे हैं ना, वो कमो करे के है। उन्हें के लेके जाते रहे हम। कहो वकील साहब, हाँ। खूब चोरी चोरी मतलब काम कराए दिया, हमका बतउबो ना बे एको दाएं। ओ काका, तोको पता नहीं ना? हमका कहाँ पता है? का यार झूठ बोलता है, ऊपर साइन रहा कागज पे तो है। अरे यार, हम अपने जिद्दे एक बेटवा के दे देबे, एक बेटवा के को न देबे। जो साइन करे रहे, तू ना करे रहे? हम ना कह रहे हो, हम तो जानते रहे वकील से मिल के करवाए बाटे। तबे हमका लगा रिजेक्ट होइन जात रहा का, उस तहार साइन ऊ बनाए रहा, हमका लागत फिर। साइन यार मैचे ना करत रहा है। का वकील साहब, कम से कम चेक तो कर सकत है आप सब। अरे तो हमका का पता यार, चेक कैली कैली, हम जानत रहे नहीं साइन करे हैं अब। अरे एकदम हमसे फोन तो बात तो कैले होते हैं। अब भाई समझ गए, हम ऐसे काहे करब यार, कि अब घर थोड़ी उजाड़ब हम। तो गजब यार धोखेबाज आता है बेटा, ये तो कहा रिजेक्ट होगी नहीं, तू सब गए रहे भाई, रोड पे आई जाते हैं। मतलब अब ना पाइए ना? ना है पाइए ना, अब एक जुगाड़ है भाई। कौन जुगाड़? जैसे कहे वैसे करा बस। ठीक है। चला। जाइए हम फिर। हाँ, तो जात रहो नहीं मिले। नहीं, आप चलिए, ज्यादा सही रही। चला फिर, तू सब चला। चला। अरे अउबू जल्दी, लेट ऐसे होता, जीव बिया दे बाटी। काहे इतना बरबराते हैं बेटा? चाहे जब चला, चाहे जब आओ, कौन दिक्कत ये बाब? अरे काहे नहीं दिक्कत यार, भैंस दूसरे के भरोसे रखाई चलती है, ओका के खवाए? बैठा। कोई पाती करे डलाइन का बाटे। बहुत सही, अब ऐसे निकल रहा है, अउबो जिन करा दोबारा लौट के घरे में, समझे? का दू जने के दिमाग खराब है का? तोका दू जने के भैया रे, तू दू जने का करे हियाँ आया हा? तू सबे का करता है भैया, समझा? तू सब जितनी जल्दी हो सके हियाँ उतनी जल्दी निकल ले अब। हम कहा तई मूड ना खराब करे, बता देते नहीं, धक्का मार के तक निकाल रहे, अब की लाठी मार के निकाला। ई सब हमरे नाम तो होई नहीं बाटे। तो हाँ, इतनी औकात ही नहीं है, समझे? लाठी डंडा से पिटबे का अथी हमका दू जने का। अच्छा। जहाँ जाता चला जा, लौट के नहीं आया दोबारा, बस इतना ध्यान रखे। वाह, हमरे वकील आई गया हैं। रुका रहा भाई साहब, समझ में आई गए तोरे से, कागज लेके आवत होइए हमारे। हाँ, देख ले, अब समझ में आई गए, चलो। वकील साहब नमस्कार। नमस्कार। कागजवा उहे दे दा तो जौन पूरा कराई अपने नाम तो। अरे ओकर फाड़ के बहा दिने यार, सब खारिज दाखिल ना हो पाइस ना। सुने, ना सुनाना, फिर से बोलवाई। कैसे यार ना भवा? अब यार हमार साइन मैचे ना करता है एक्को। फर्जी साइन करा तू करावा यार। वह मौतेर हमके बताई दी यार, कुछ हो ना पाइस जानता है। हाँ। साहब जौन करावत रहा कुछ बना है नहीं नाम है पूरा। बहुत बोलत रहू हूँ। इसमें जा तो लाठी ला तो। अरे बाबू, गलती हुई ये। ये नहीं चाहिए जौन कराए। का ये कराए? चल उतर, उतर। बाबू खाना काहे ना दू हमका? उतरे ना रे, कतौ नहीं उतरे, निकल लेंगे। हियां से निकल ले, गाड़ी से उतर, ये गोड़ तोड़ डाला सबके, बता लाठी ले जा तो बताइए इनका। अरे लाठी ओठी रहा है तो बाबू। निकल ले दोबारा। अरे गलती हुई है बाबू। अरे गलती है, गलती कौन गलती होई? अरे ये गलती मान ले सही होई हो तो का सोचे? तो हम हाथ धोते पूरे जमीन से। हमसे सबसे अरे भैया देर रहे ने। अब ले, माई नहीं की चला वही नैहरे में रहू। अब ना हमसे सबसे भीख मंगवावत रहा, खाना ना देबू, आए? निकल आए अब, भागा जाए यहाँ जहाँ मन का है। वकील साहब बहुत सही समय पाए गए ना, अब नहीं तो हम सब घर रहे तेल ले। अरे हमका का पता, हम कहीं जानत है तू सब। ए, वकील का 200 रुपये दे दे ठंडा पानी के। हाँ, दे दे यार, कुछ जानता है। आओ।